कटऊ हम चबाया लीत है, कब तक रख के तहार आसा अगोरी। ओरिया जौनिया सहरिया का पिया मोरा जइहैं, जौनिया सहरिया का पिया मोरा जइहैं, अगिया लागई सहरा जरा जाए हो, अगिया लागई सहरा जरा जाए हो। और रेलिया बैरना पिया का लिहा जाए रे, रेलिया बैरना पिया का लिहा जाए रे। कहाँ रहे हो, आय? कहाँ रहे हो तू इतने जूनिया का आया है? कहूँ नहीं अम्मा, खेले गेल रहा। तौ तू काहे हकलात हो भैया, खेले गया रहा तौ? कौनो कांड कई के आया है का? नहीं अम्मा, कुछ नहीं के आयल है। हम जाके गरमावल लाई। हाँ? अरे मनिया, तोहरे बड़ा वाला रास लाग है आज, काहे बहिरवा वालो खटिया पइहा? नहीं, हम गरमावल लाबे। हे, हे, तनी सुनो तो। हे भैया, कहाँ जात हो? अरे भैया, कुछु कई के आयो है बच्चा हमार, अबहीं ना तो या घड़ी बाद पता चली। का जीजी, केहका लड़े बहाए डारथियो? अरे कुछु नाई बहिनी, अरे उ कलुआ दौड़ते गवा है त हमके कनो उखमज कई के आवा हुई। अरे जीजी, लड़कियन हुई कौनो उखमज करिन हुई है, और लड़कियन का क्या रोक पावत है? अरे हुआ बहिनी, लड़कियन पड़कियन के बात नाई है, एमा बढ़िया बढ़िया जूझे लागत है। सही कहियो जीजी। हुआ बहिनी, वही टोला जात है खेले बहिनी, त हमार जियरा ही लाग रहत है। अरे बहिनी, वही टोला मनइन के तनिको दया धर्म नाई है कि तनिको हुए। अब बहिनी, मारे गरियावे चले, झगड़ा लड़ाई करे, त हम घर ही उसिया जाई। अरे, उ तो हइये है जिज्जी, लड़कन के बीच में बड़न बड़न के कटन जुझो हुए लागत है। तब बहिनी, ये शायद दुई चार दिन से एतना इनका बरहन आवत है, एतना बरहन आवत है, हम इन्हें बहिनी निकरा ना दिया चाहित घर से, नास काटा कइहाँ। का करी बहिनी, लड़कन का जीव हुए, लड़कन का चोट 2.5 घंटा रहत है। हुआ जिज्जी, लड़कियन का क्यों ना रोक पावत है। यही मारा जिज्जी, हम अपने नंद खिया छोड़ी आए हैं अपने भुइले कइहाँ। कहन जाओ बच्चा, वहीं रहो, गर्मी छुट्टी भरा। हाँ, जो के खइया दूर रहाई। तब बहिनी तो हइये है, लियो भुजवा चबाई लियो, बैठी हो, सुधिये नाई भा हमरे की कह दियई। अरे जिज्जी, कौनो बात नाई है। आओ चली भाई घरा, बहारे रहा, थोड़ा बहार दियई, और वहीं बतुआवा करे बैठ के, तनी हमार गोबरा पाथे रहा, पाथी लिए गोबरा। चलो हुआ चली, चलो जिज्जी, तब ना हुए। ता बहिनी तोहरे हमके फुलगेना के गौनवा था ना रहा का भवा कैंसिल भइगा का? नाही जिज्जी, कहता तीसरिया मइहाँ लियाबे, उनके यहाँ छजतै नाही है, तो हम कहन भैया हो जवन तहार बने तब नहीं लियाओ। हाँ, हमरे यहाँ छजस का लिए दिए खे तू है, जवन तोहरे खिया छाजे बाजे भैया वही में लियाओ। ता बहिनी, उ तो हइये है। अरे, एहमे नाई करे चाही, जबरदस्ती दई दिया, चाहे भुआ गए अपना, तो तुहू तो भुआ गए परे। तब जीजी, उ तो हइये है। हे बड़का, कहाँ है तोरे कल्लू? काहे हो छोटकू, काहे यही मेर कहत हो? अरे काहे हो, लाहे ना करब जानियो, कहाँ है उन्हें तो आज हम गाड़ी में के तब छोड़ब। एक काम करो छोटकनू, यही मेर हमरे लड़का कुछ कहे ना बताया दी था, हाँ? अरे का बा बड़कनू, ई तो बतइबो। का बतइबो का? ये बित्ता भर खई गया घर में हमरे आग लगाई चला आया है। अरे का कहीं ई तो बतइबो, तो उन्हें आज दहजरी पुतोह हम गाड़ी के तब दम लियाबो, उन्हें उछिंद कइ देब आज हम। आज हम इनका कहानी खतम कइ देब, रोज रोज के करकचई दूर कइ देब आज। गया है, हमरे मेहरारू से कहिनी कि ये ठेका बैठ बैठ दारू पियत है, या हमें देखिनी दारू पियत। वा कल्लू, कल्लू दहजरी पुतौ निकल आओ घरा में से। अरे जा, जा यार, तो तुहें हम तोपी के तब दम लिया नास कटाऊ। अरे जस तोहर बपवा रहा, वैसे तुहूँ निकम्मा निकल गया नास कटाऊ नहीं कई। तुहें तो आज हम गाड़ी के तब दम लिया भाई नास कटाऊ तो का भगवती खाए। देखाओ बड़का, ज्यादा अब हमें देखावटी ना करो, जानियो। अरे हमें रिसी ना मारो, कूचो उन्हें। अरे रहे दो छोटकनुआ, अब रोज रोज का खैया सवाई दूर कइ दिया हम। अरे जिज्जी, यही में नरसियाओ सब है वरहन दिया था लड़कियन का। अरे नाही बहिनी, अरे एक दिन कहे हुए, दुई दिन कहे हुए, तीन दिन कहे हुए तो ठीक लागत है। अरे रोज रोज के, रोज रोज के, ई हम बहिनी ना सही पइबै। हाँ, जब देखा तब नास का टोपी पी आवत हैं, बलबलात हैं, और जब देखा तब यही सारा दिन उनका हैजा पकड़े, कुलवारी हंगामा मचाए रहत हैं। तुहसे कही तो बहिनी ललका, जिंदगी में हमरे सुख नाई लिखा है कि सुख लिखा हुआ है, एक रोटी सुख से खाई लिया हम। अरे अब खाओ चाहे तू जवन कराओ, लेकिन तो वरहनवा दिए के रहा तो दे दिहन। अब सी वरहन दिया ना, काल के दाम वही कूच काच के बहाई दिया भाई। जाओ, जाओ भैया, यही लागे जाओ, उन्हें उछिंद कइ दियो। तहार सबका यही तमन्ना है, तो यह पूरा कइ लियो। देखो जीजी, यही में रिसियाओ ना जानियो। हाँ, अपने लड़का करतूत ना देखती हो कि देखत हुआ हो। का करी बहिनी, का करी, जवन कहो तवन कइ दी। अरे लइ जाई उन्हें के तो गाड़ी तो पियाई, हम लइ जाई हैं, तब तू सब सुखी रहबो। का कही छोटकनू? अरे तहार सबके जमाना है, जमाना कहि लियो। हैं, इधर ई नास काटा जीव जा रहा है, उधर ऊ नास काटा जीव जा रहा है, का हैजा पकड़े। पी के आवा सुबेरवा सुबल बलान है, कौनो मेर हजन उठे ना झाड़ू बर्तन करित है, तब ये नास कटवा कर कच करवाए दिहिन। इनसे जब वरहन दियो लड़कन का, तब ये चौं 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 नचहिन लागत हिन। कहा जिज्जी ललका, तू गलत कही था कहो? अरे नाही बहिनी, सभे लड़कन के वरहन दियत है, कौनो गलत नाई है। लेकिन तो बहिनी, लड़कन लड़कई करी है, कौनो बुढ़ावई ना करी है। अरे या, ये तहार वाली ना करी है जानियो। अरे जहकई खइया वहकई गई है। हाँ, हाँ, तब हम उन्हें लदाया दी था, तुम लदौते हो भाई। चलो अच्छा मोटका, झगड़ा लड़ाई ना करो जानियो। भैया नास कटाऊ, तोहरा बढ़ावा हुए, तोहरा बढ़ावा हुए, तब आज ये गाँव टोला मोहल्ला गाँव जवार यक्को नाई छोड़ते है। हाँ, अया बहिनी का वही तहन नखवा कटाई कई है, तब तू वही लागे सुधर पाओ। खैर, तू का का करे है? अरे, तू का का करे है? तू पी पी बलबलाओ खाली, गाँव जवार का तमाशा देखाओ। आज तू यही कर्मा ना करत होते हो, तो यह के बुढ़वा कई, एक बुढ़वा टोपी हिवा कई हिम्मत परत कुछ कहे कहीं हम्मई। आ यह घर चढ़बा आ जाता है। ये मटका चुप रहा, नाहीं तो यह झड़ुइया झड़ुइया लइके काटा रख देहिया भर। चुप नास काटा, तो दहिजरी पूत नहीं कई। अब तहर बहुत होई गा बड़का। अरे संभार ले बनवारी, न तो होई जाई अब्बे। अरे चला जाओ बड़कनू, गाँव जवार का नौटंकी ना देखावो। मने इनका ही रखब, इन्हें कहन लड़का के रोक लियो अपने, तबिये नहीं कहीन कुछ। इन्हें कहन तहार भाई हमार प्यार बचन ली, तबिये कुछ नहीं कहीन। इनके झगड़ी हमरे भीतर घुसर गए, तबिये कुछ नहीं कहीन। आखिर में यहाँ ये बतिया के अपने वरहनवा काहे नहीं लेती? हाँ, वरहन लियाई। इनके लड़का लड़कई करत तो लड़का हुए। हमारी लड़का कुछ कहे तो जवान होई गवा। हाँ, जवान होई गवा। जाओ, आज से हम छूट दे दियब, जवन मन कही तवन करी। जाओ, देखे तो तू सब काव कई लेता हो। चलो जीजी, अच्छा चलो घरे चलो। काऊ जे घरे जाई? क्यों दूसरे घरे खड़ी हन, हाँ? यह नकटवन्नी है, ता यह दोनों जने खड़ा बाजत हैं, दुआरी चढ़ गए। चुपाई मारो जीजी, नहीं तो तुहू मारा तोहरे लड़कवो गिराई कानब, हाँ। लई जा, लई जा वो का थो तोहरे घर में से घिराई के, हाँ, लइके जा तो बहिरा के तोहर बताई हम। खैर, याद तो बरहन दिया ना, काल का दाँव कूच के बहाई दिया भाई। चला हुआ। वो नास काटा, नास काटा कलुआ निकर, तुका हैजा पकड़े घर में से निकर, निकर तुका भगवती खाए। यह का हैजा पकड़े बहिनी, ई आए दिन नौटंकी, आए दिन झगड़ा लड़ाई कराया रहत है। यही घर लड़का हुए चार ठो, तो जिंदगी नरक होई जाए। आ चुपाई मारा जिज्जी, ना सरापो लड़का हुए। आई हैजा परे जाए बहिनी, जीव कहीं हंसमा करे रहत दिन भरी, कहाँ कहाँ तक क्या का खत्ती बवाल करा करी हम। अरे, वहाँ के तो बतिया छोड़ा बहिनी, यही जन हमरे पिछवा खड़ा है, ई नास काटा रोज पी पी आवत है, केहू धनिया उखाड़ी, केहू लहसुन उखाड़ी, केहू प्याज उखाड़ी, केहू कुछ तूरी, केहू कुछ फूकी। अरे, जान पड़ता हमार जीव नरक मा है, ना जाने का हम दान करे आ रहे हैं ना कि आज हमें ई भोगई परत है। चुप रहा जिज्जी, कया बड़कनू वह दे। हैया परे जाए बहिनी, बड़कनू सड़कनू पैहा। या भवानी परे जाए। या करुवटी तुहसे कही था वही, अब मुँह पर ना डायन है कि डायन हुई। सुबेरा पी के आए ये बलबलाने, यह जो नी नास काटा मरा है। और 10 दिन से खैयस न रहे नैहरे हमरे। नैहरे हमरे एक जनी आई कुल तारन, वही धई के भूजिया ही ना। अच्छा जाओ जीजी, खाए पी लियो अब। ना कुछ खा बहिनी, ना कुछ पिया, पैसा हम खाई गन। हे भगवान, पूरा जिज्जी तहार जिंदगी नरक है।